एक्शन। हाँ भौजी, हम सोचत हइला ना, जौन हमार टूट गल ह, हमार जौन मड़इया में हम रहिला, हाँ, हाँ। देखा, इन इतना पैसा वैसा कमात है। हाँ। हम सोचत हइला ना कि यही हम रही, का वहाँ जाई? पहली बात, तोहे वहाँ जाए का जरूरत है? अरे बियाह शादी तोहार कई दिहे, घरे वाली होई गऊ, तू यहीं परी रहा। जानत हो तोहार भैया अकेले हन, अब तू अकेले बाटू। हाँ। एक भाई एक बहिन बटबे करत गा, हाँ। तो यहाँ हमरो लगत केहू के रहे के चाहे। मुँह एक बोलारो। मुँह एक बोलारो। और रानी मोरी बियाह शादी कई दिहे, छुट्टी होई गया, अब तू यहीं रहा, कम से कम केहू कहे त ना कि यहीं परी बाटे, कौनो ना पूछत हन। अरे हमार आदमी कमात ह, अपने आदमी के कमाई पर रहब, आराम से रहब का। और का? वहाँ रहिल हमार भौजी मन ना लगा, पूरा हमार धज उहाँ रहला। हाँ। परान हमार यहाँ रहल, हमार भौजी का करत होइहैं, कैसे होइहैं, खैली कि ना खैली। अरे तू चिंता जिन करा, का हो? पाहुन पैसा भेजते ही हन, हाँ। तू एकदम ठाट से ही परी रहा। केहू अगर कुछ कहा तू हमसे बतावा, ओकरे हेतना चाप देबे, अगर तुम्हें केहू कुछ कहे तब। का हो? के चाप देबू एतना? अरे, ये हमरे दीदी बाटिन, ही बाटिन जैसे, उहे कहत तू एकदम बिंदास रहा। दीदी तो आने। जिन करा, हाँ, और का? कैसन दुपहरिया के तोनो लोगन तपनी तापत, कोयर के बेला हो गई। का करी, एक ठे ओरे छोरे के ननद बाटिन, अपन जहाँ बैठ जाए, तू ही अपन हम सब बतियावे लागे था, टाइम पास हो जाता। ये 2 साल से ही है ने। हाँ? 2 साल से ही ने, इनके हम जब आइल माई के सब देखिला। 2 साल से है तो तोहर का फाटत है? अरे मतलब हमार फाटत ना हउवे, 2 साल से ही है, पहुना लिया हुआ ना जाथन का? ले, देखा लो। देखा, पहुना लिया जाए चाहे जे ले, हम ना जाए देते, हम राखे है। अब का लेबू? तू राखे हो? पहुना रोकड़ा भेजत है, हम राखे, हमार हाँ, बिना फायदा कायदा के बिगाड़ल ने? हाँ। हाँ। तो हम काहे ले बिगाड़ रख तू? करेजा चाहे। हमार बियाह गवन गइले घरे रहे बिना। हाँ, तोरे जंगरा ना बा तो तू रखबू का? का जंगरा चली बियाह गवन देली बैठा खियाई का? बेचारी नहीं। हम खियाओ से तोहार का फाटत, हम तो चलते घर बनवाए ही रखब। हाई मिलत है ना तब ना फाटत, हाई ना मिलत ना खेदार दे तू अबले। हमार भौजी कभू 1 रुपया हमार ना लेलिन, हम अपने से खर्चा करीला। भौजी हमार भैया खुद इतना कमात है। भैया तो तोहरे कमात। इतना कैसन पिरात हो? काहे हमारे पिराए? हाँ, तब तू काहे कहत हऊ? काहे हमारे पिराए? तोहरे होय त अपन ननद राखत है, देखा। काहे राखी बिया गवन गइली अपने घरे रहे बिना कि यहाँ रहे बिना? पहले सुना। हाँ, तोहरे अटबन जरूर रखबू, अटबे का अपन राखे है। ना, ना, रोकड़वा पावत उन्हें थोके थोक तब राखे, वैसे ना रखत के हो। हाँ, ननद राखत हम चाहे रोकड़ा राखी, चाहे जैसे राखी, तोहर का जात है, हैं? अब बिना रोकड़ा के रहती ना, तोहरा फाटे लगत तुरंत है। सीधा चली जाओ, नहीं भाई, तोहर भले भगवाई देबे, जानू। रास्ता है, लेकिन जात रही। हाँ, जो हट, हट। हट रहो यहाँ। आए हैं, 2 साल से हैं, 4 साल से हैं, खाए अपन कमाई, मारा भैंसी कड़े रहा, बतावा। अपने ननद के पूछबे ना करा, बेचारी। हाँ। रक्षाबंधन पाई रहल, 1 किलो मीठा कुल लेके आइल, 1 रुपया ना देनी, वैसे चल गई रोता। तू एकदम आ वो अपने ससुरे सवाल यही ना, जैसे मालूम देता है कि खेड़ी यही है, वैसे बिया गवन के यही परल है, वो वैसे ना हुआ। सुना, अपने सास ना से लड़ते लड़ते यहाँ मत मुंह उठा के चलिए बा, जाए तू अपन रास्ता पकड़ा। तू अकेले हऊ, तो एकर मतलब का, तोरे दू तीन ठो लड़का बच्चा हुअन, बनवावा, इनके यहीं रहे बिना तू घर दुआर करबू, रहिया नहीं। तोहार काहे अच्छा, ई बतावा, ठीक हऊ देत है, अब लड़कन सियान होत हुअन, ठीक, एनहु के लड़कन धीरे धीरे सियान होत हुअन, पढ़े गल हुअन, कल के सियान हुअन, पटरी खाई होत ना, कल के अगर ई जइहन घरे ना थी, ओके जो भौजैया त रखले रह, कान वहीं रहती, का, कहियन ना, कहियन अब इनके ना का, धीरे धीरे सब कही, आज हम काली बहुत नेवर लगत रहा है, हैं? केहू कैसे ननद कहा नहीं कि "ए भौजी, यहीं हम रहब", ई कौन बात? अरे, बियाह गवन देलू अपन, होई गल, सेनुरदान होई गल, सास ससुर चल गई ने बेचारू बियाह गवन कई के ऊपर। कम से कम तोही सोचा कि "ए बहिनी हो, तोहार घर दुआर बनल है, तू अपने घरे रह, शौक से अइबू घरे, होकर नंदिया आई दिया।" अब यहीं से ही लिया कहीं, हमारे ननदिया के बहुत जल्दी कह देनी है। हमार नंदिया आवेले साल भर में, 2 साल में आवेले मर मीठा लेके, समझत हौ? तब राखी बान्हे ले कि अरे हो देखा उनकर नंदिया ओकर आई हुए। ई नाम होला। अरे हे बिट्टुआ तोर बुआ आइली है। इनके तुहे केहू कबो कहाला कि हे भौजी तोहार नंदिया आइली? जब 2 साल से यहीं परल रही त का केहू कही? अच्छा हे देखा, ज्यादा चपर चपर कइके हमार दिमाग जिन खराब करा, समझू कि नाहीं? हम आपन राखे हई, हमरे को जब दिमाग होए त हम भेज देबै। अबे बा दिमाग हौ का? दिमाग ना हा। तोहरे बहुत अब भाई इतना दिमाग देते, अब दिमाग है ना हा तोहरे। का हमरे घर ना हा? उनके घर ना हा, हम जइहे ना। घर रात यहीं रहतीन। हाँ? तोहार कहे का मतलब है, ई बतावा तू। हमार ये कहे के मतलब घरे ओरे रहती, ठीक है रहत। घरे रही, हमर का तोहार ले जइहे का? अरे तो हमार का लेके जइहे ना, पर तो अपने चठ लड़का यहीं लेके परल तहिन खात तहिन, हमार थोड़े खाथिन। यहीं परल जे उठी, अरे हम सुरेशवा बहिनिया यहीं है, सुरेशवा बहिनिया 2 साल से यहीं हो गए। बियाह गवन दिन होइ गल, जब से गइनी टिकुला के 4 महीना रहनी, खेदराए के यहीं परल हइन। कितना कवन रहा मुतवा पियौना रे? कवन रहा है? कवन रहा? काहे ना कहियन, कुला कहियन। कवन भगवती के लूटा कहत रहा हमरे नंदी के? हम ही रखब, हम ही रखब, देखी कवन अरे रखती कहाँ? काहे कैसे ना तोरे रख, पहले सुन, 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 सुन। रखती कहाँ? भाग जा, उड़ार जा, हमसे का मतलब है? अरे, हम रखे तोरे का कल्ला रे? एकर काहे करेजा फाटत? हमार का करेजा फाटी? एके खाए भर के चाहत। तो हमके काहे मरचा लगत रे? नहीं, जो निकल ठिकाना ना बाटे, अहन बतिया। अरे चल ठेकान है, चठबिया के ही ना तो परा लव अपने। जाओ ना, मारे मुँह लाल हो जाए। ओकर करेजा हइये ना कि अपने ननद के रखा, उ हमने के मालूम है, इतना बढ़िया से बनाला, हमने के देख ना जाता, देख ना जलन के मारे। यही बाटी नंदी से एकदम पटबे ना करत, नंदिया रखियो बान्हे ना आवत, एकर हर जगह एक जवन चाल बाटे। ओकरे साथे ऐसे ना करत है, कितनी लड़ाकू हो, देखा ना हो, तब बस ससुई रोवाला, सही रोवाला, गलत थोड़ी रोवाला। कितना इन कलाकार हैं, घर फोरत हैं। चला भौजी, छोड़ा जाए, ओकर बात में मत आवा, चला, ओ सस के वो चला, तोहर जब जाए खो, तू जाऊ।